लोग के? नाहीं, वैसे तो कौनो तकलीफ नाहीं भा, गाड़ी घोड़ा एकदम बोलेरो सुलोरो में आवा गा है, लेकिन रोड खराब होए के नाते ना बड़ा हचका लाग गा है। हाँ, पूरा देह शरीर जैसे लागत बाटे केउ डंडा से पीट दिया हुआ है, ऐसन रोड बा तोहरे यहाँ का। अरे बहिन जी, अब काहे बतावा जाए, जब वोट मांगे के रही प्रधान वधान के, त दुनिया भर के हकिहैं, ई कइ देब, ऊ कइ देब, ऐसे करब, वैसे करब, हई करवाई देब, हऊ करवाई देब, लेकिन जब जीत जाथिन ना, तब भुलाए जाथिन, भुलाए कुल। हाँ, उ त बतिया बहिन जी सहिए कहा जात बाटे। वैसे आप लड़किया के हो के है? हम बड़की अम्मा होई लड़किया के। अच्छा, अच्छा। ए अम्मा, अब टाइम पास ना कर, जल्दी से लड़की बोलवा देखी। हाँ बेटवा, बोली थे लड़किया का बड़की अम्मा से कि बोलवावे लड़की, झटपट हमरे सब देख लिए। अरे बहिन जी, चाय पानी तो होइ गए, अब जल्दी से लड़की बोलवाए दे, देख लेवा जाए तो फिर आगे का प्रोग्राम चालू करा जाए। हाँ, हाँ, हाँ बहिन जी, हम बोलवावत हई। छोटकी, ए छोटकी, ले आ बिटियावा के। हाँ बड़की जिज्जी, लाइत है। आवत ही बहिन जी, आवत ही उनके मम्मी लड़की के लइके। देखा जा बहिन जी, ई हमार देवरान हुए और ई देवरानी के बिटिया हुए। बिटिया, गुठला हो, नमस्ते कह लियो सबसे। सबके हमार नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिटिया। और बताओ, कितना पढ़े लिखे हयू? ए अम्मा, लड़किया हमें बिल्कुल भी पसंद नाई बाटी। हम इतना गोरहर चिकना और ई करिया लड़की हम बिल्कुल शादी ना करबे, हमें ना पसंद ही। ए बेटवा, सकल सूरत सीरत पे नाई जाए के चाही। भले सांवर बाटी लड़किया, लेकिन फेस कटिंगिया बड़ा नीक बाटे। अब हमहू तो करिया रहन, तार दादा हमें पसंद कई के लेके आए हैं। ई जौन हमरे खातिर लड़की देखे हमार माई आए बा ना, बिल्कुल भी अच्छी नाई लागत ही। ओसे अच्छी तो ओकर महतरिया लागत ही, महतरिया। हमें तो महतरिया पसंद आई ग बाटी। इतना खूबसूरत ही लड़किया के महतरिया, का भगवान सकल सूरत बनाए हैं, फुर्सत से गढ़े हैं, फुर्सत से, हाँ। लेकिन इतनी सुंदर महतारी बाटी, तो ई बिटियावा ऐसन कैसन बाटी? एकदम करिया कुलाटी कोइलख जैसे। अच्छा बिटिया, खाना वाना बनाई लिए थी? नहीं आंटी जी, खाना वाना हमरे नहीं आवत बनावे। अरे बहिन जी, वो का है ना कि देवरान हमार अपने बिटिया के बाहरे पढ़े लिखे खातिर भेजे रही, तो खाना रहि गा बाटे सीखे के, घर के काम भी सीखे के रहि गा बाटे। बस पढ़ाई लिखाई के बारे में सब कुछ आवत है वन्हे। अच्छा, खाना वाना नहीं बना पाते तो भाजी तरकारी तो काट लिए थी ना बिटिया? नहीं, भाजी तरकारी भी नहीं काट पाइत है। अब तो रिश्ता एकदम पक्का समझाओ। हाँ। अरे अम्मा, पगला अगला के बाटी का? हैं? एकरे खाना पानी नाई आवत है बनावे, साग सब्जी नाई आवत है काटे, आ तू कहत बाटी रिश्ता पक्का? अरे बेटवा, जब ई साग सब्जी नाई काट पावत ही, तो हमन का काव काटी, हमन का? जनते बाटे आज के धिया पतोहिया का गुस्सा नाकी पे रहत है, तनी भर तिनको बात बर्दाश्त नाई होत है। कहूँ हमनहू का काट वाट के नीला ड्रम में भर के फेंक ओक दिया तब, यही नाते हम रिश्ता पक्का करत है। जब साग सब्जी नाई काट पावत ही, तो हमन का काव काटी? बहिन जी, हमरे तरफ से रिश्ता एकदम पक्का समझा, पक्का। बहुत खुशी भा सुन के कि आपका ई रिश्ता मंजूर बाटे। हमार देवरानी के बिटिया आपके पसंद ही पसंद। भले हमरे देवरानी के बिटिया के साग सब्जी और खाना पानी अभी नाई आवत है बनावे, लेकिन शादी जब तक होई तब तक हम सब कुछ सिखाई देबै। अरे बहिन जी, नाई सिखाइबू तबो चली, जैसे हम अपने बेटा के बनाई खियावत है वैसे पतोहियो के बनाई के खियाई लेबै। हाँ, बड़ी नीक बाटी हमरे देवरनिया के बिटिया के बुढ़िया। हाँ, कितनी समझदार ही देखाओ, पतोहे का अपन बिटिया बहिने से समझत मानत ही। तो हमार देवरानी के बिटिया ना घर में जाई ना तो बड़ी खुश रही बहुत। हाँ, चाहे जौन होई, दामाद तो एकदम से स्मार्ट बाटे हमार, स्मार्ट, कितना हैंडसम दिखाता है। रिश्ता ई करियठी लड़की से भले हमार महतारी कई दिए हैं, लेकिन शादी तो हम ना करबै। हाँ, एकरे महतारी के हम पटाइब, काहे कि दिल आई गया बाटे हमार दिल, बड़ी खूबसूरत लागत ही। काश अगर बिटिया इनका ऐसे होत ना तो कितना अच्छा रहत, लेकिन कौनो बात नहीं, बिटिया नहीं सही तो महतरिये सही, हमें बहुत सुंदर लागत ही, हमरे तो दिल में नहीं छाई गए हैं। ठीक है बहिन जी ना, तो अब हमरे सबके अनुमति दियो, हमरे सब अब चलित है। पंडित जी से दिन तारीख अपन धराई देबै, फिर फोन पे हम बताई देबै। ठीक है बहिन जी, ठीक है, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। छोटकी रे, तोका लड़कवा कैसन लाग? ठीक ठाक बा ना? हाँ, हाँ, बड़की जीजी ठीक है, बहुत अच्छा है, बहुत सुंदर है। अरे सुंदर के साथ साथ ना पढ़ा लिखा और सरकारी नौकरी करत है, सरकारी नौकरी। आपन बिटिया ना खुश रही, खुश। अब बुढ़िया कितनी सीधी बाटे, देखो, खाना नाई आवत है बनावे, साग सब्जी नाई आवत है काटे, तौने पे कहती कि रिश्ता मंजूर बा। दूसर के होत ना तो सुन के भाग जात भाग। कितनी नीकी ही ना। हाँ बड़की जीजी, सही कहत बाटिउ, बहुत अच्छा लोग हइन। गुठला बिटिया हो, अब आज से ना तुहें हम खाना बनावे के सिखाई देबे। भले तहार बूढ़ा कहती कि नाई आई तबो चली, लेकिन ऐसे नाई होत है। अब धिया पतोहिया रहबू और सास काम करिहैं और तू बैठ के खाबू तबो नाई नीक लागी ना। हाँ बड़की अम्मा, सही कहत बाटू, हम सीखब, जरूर सीखब। ठीक है तब बिटिया, चलो आज खाना तुही के बनावे के बाटे, चलो हम बताई थे कैसे बनी। ठीक है बड़की अम्मा, चलो। बड़की जिज्जी हमरे बिटिया के रिश्ता तो बहुत बढ़िया हेरे रही, लड़का तो बहुत सुंदर और बहुते हैंडसम है, हमें तो बहुते पसंद बाटे। बिटियावा हमरे लड़कवा लायक नाई ही, लेकिन कौनो बात नाई, जैसे हम हई वैसे ही हमार दमदो बाटे, दमदो। हम तो एकदम से खुश होई गए हई, खुश। हाँ, मना कहत रहा ना कि सब निहारते रही, निहारते, इतना हैंडसम हमें लागत रही। एक महीना बाद। बड़की अम्मा, कैसन बनाए है सब्जिया? नमक और मरचा, तेल, मसाला कुल सही बाटे ना? हाँ बिटिया, एकदम परफेक्ट बाटे, सब्जी बहुत स्वादिष्ट बनाए बाटिउ। हाँ, अब पूड़ी तो जैसे रसमलाई बनाए हो, एकदम मुलायम मुलायम, जेकरे दांत ना रही तेहू खाई ली, तेहू एकदम से बढ़िया खाना बनावे के सीख गई बिटिया तू। अरे तो अच्छा बनबे करी ना बड़की अम्मा, सिखाइस के है? हमार बड़की अम्मा, हमार बड़की अम्मा। हमरे मम्मी के तो कुछ फर्के नहीं पड़त बा कि हमरे बिटिया के शादी ब्याह के दिन ठिकाना धय उठा है, तो कुछ सहूर सिखाई दी, उन्हें तो जैसे कुछ सुझते नाई बाटे। अरे का है ना बिटिया, जानत ही कि बड़का सिखाई दिहे, ई नाते निश्चिंत बाटी, निश्चिंत। उ तनी शौकीनी बाटी तो अपने फैशना में चूर रहत ही, ई नाते। अब हम ना होतन तो जिम्मेदारी समझती, हमरे रहे पे ना उन्हें बहुत सहारा मिलत है, बहुत आस बाटे, ई नाते। अरे बड़की अम्मा, तब्बो इतना निश्चिंत थोड़ी ना रहे के चाही, कुछ न कुछ सहूर तो सिखाए के चाही। कुछ भी नहीं, कुछ भी नहीं, ऐसे लागत है हम तहार बिटिया होई, उनके नाई। पता नहीं केकर फोन आवत है, दिन भर बतुआत रहत ही, दिन भर। हाँ, हरदम बिजी रहत ही, हरदम। अरे बिटिया, शादी ब्याह के घर बाटे, केसे बतुअइहैं? तोहरे बापा से बतुआत होइहैं। हाँ, बम्बई दिल्ली हइन, कुल के सलाह लेत होइहैं, का लेवे के बा, का देवे के बाटे, का करे के है, का नाई। और केसे बतुअइहैं भला? तार नानी वानी करत होइहैं, तार मौसी फोन करत होइहैं। हाँ, सबके तहार मम्मी फोन कइके बोलत होइहैं, दिन ठिकाना धय उठा बाटे, आवे के है 2-4 दिन पहिले। अब नाई बोलइहैं तो के आई? हाँ बड़की अम्मा, सही कहत हिउ। बिटिया, एक महीना तोहार और रह गया बाटे शादी के, और खाना पानी तो सीख लिए है, सिखाई दिए है, बस और कुछ ढंग गुण सिखाई दे, जानो ससुरारी में जाओ ना, तो केहू ना कह पावे कि दुल्हनिया की नाई आवत है, उ नाई आवत है, कौनो चीज का सहूर नाई है। अरे बड़की अम्मा, हमें भी कौनो टेंशन नाई है, आप हमरे साथ में हो ना, तो केहू भी कुछ भी हमें नाई बोल सकत है। हमें एकदम परफेक्ट कह के भेजबू, परफेक्ट सब कुछ सिखाई का। नीक सहुरवा तू सिख्यो मोरी बेटी, राख्यो बचनिया हमार जी। बाबा के देसवा बीरन होई जइहैं, जाए के तुहैं ससुराल जी। ए बड़की अम्मा, ई इमोशन इमोशन वाला गाना आना ना गाओ। एक तो वैसे हमें बियाहे में विदाई के टाइम पे इतना रोवे का बाटे, आजे ना रवाओ हमें, कोनो दूसर गाना गाओ बड़की अम्मा, हमहू सीखी। बिटिया तब सुना, घर ही में से बियाह पड़ा बाटे, याद कइले बा तू सीखू लिहू। दरवाजे पे ओम लिखवा दो, शुभ लाभ लिखवा दो, हमारे घर शादी है। दरवाजे पे ओम लिखवा दो, शुभ लाभ। ले उठाओ, उठाओ, बतुआओ। हेलो। हाँ, हेलो गुठला। हाँ जी, हम गुठला ही बोलत हई। बोला, और का हाल चाल है? हमार हाल चाल ठीक है। मम्मी कहाँ ही तोहार? मम्मी? मम्मी से बात करे का है कि हमसे? अरे, वो का है ना, मम्मी से कुछ जरूरी बात करे का बाटे, तो वही नाते मम्मी से बात करे का है। दियो, कहाँ ही मम्मी तोहार? अच्छा, अच्छा, जरूरी बात करे का है। ठीक है, हम बोलाई थे मम्मी का, अपने दे दी थे। मम्मी, ए मम्मी। का हुआ बिटिया, का बोलावती हियो? मम्मी, तहार होए वाला दामाद ना तुसे बात करे चाहती, तो लियो बतुआई लियो। अरे दादा, अरे दादा, हमार मोबाइलिया स्विच ऑफ होई गए, तो बिटिया मोबाइलिया फोनवा हमार दम दुखी है बाटे। बतुआत बतुआत मोबाइलिया हमार डाउन होई जाला हमरे दामाद से। का करी, इतना अच्छा है, इतना हैंडसम है ना कि दिनों रात बतुआ तो कमे है कमे। अरे मम्मी, का सोचे लागी? लियो बतुआई लियो। हाँ, हाँ बिटिया, लाओ, लाओ बतुआई ली, लाओ। हेलो मम्मी, कौन ऐसन जरूरी बात रहत है कि दिना भर में चार दाई हमरे मोबाइल करी है, हमसे बतुआवे न करतीन, कहलिन मम्मी का दियो। कौन ऐसन बात बा मम्मी? हैं, दान दहेज के कुछ मामला फंसत बा का? मम्मी हो, अगर दान दहेज के मांग करत बाटिन ना, तो नहकार दियो, हमें कौनो शादी उदी नाई करे के बाटे। अरे बिटिया, ऐसन कौनो बात नाई है, मांग जांच नाई कुछ करत बाटिन। अरे, वो ऐसे शादी ब्याह के मामले में कैसे का होई, का नाई होई, अब तहार पापा यहाँ हइये नहीं, तो हम ही तो कुल देखे के बाटे, तो वह डिस्कस करा जात है। अच्छा, अच्छा, लियो तो मम्मी बतुआई ले, लियो। हाँ, लाओ बिटिया, बतुआई ली। हेलो। अरे दादा रे, आवाजिया सुन के करेजवा जुड़ाई जात है। हेलो, काहे नहीं बोलत है आओ? का बताई, आवाजिया तहार सुन ली थे ना, तो हमार बोलतिये बंद हो जात है, का बोलबे करी हम। अच्छा, ऐसन बात है। ए छोटकी, तनी आवाजिया तेज कर, हमहू सुनी का डिस्कस करत हिन दामाद बाबू। हैं, कैसन शादी ब्याह में काव करी है, काव नहीं, हमहू तनी जानी बूझी समझी। अरे बाप रे बाप, अब इन्हें कैसे बताई कि हमरे सब बड़का डिस्कस करी थे, शादी ब्याह के तो कोनो नामे चर्चा नहीं करी थे। अब का करी? सुनत है कि नहीं छोटकी? आवाजिया तेज कर। हाँ, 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 बड़की जीजी करी थे। Hello, hello, hello. अरे, इ तो आवाजिए नहीं आवत बाटे, लागत है नेटवर्क चला गए। बड़की जीजी हो, यहाँ पे नेटवर्क नहीं आवत है, लागत है हमें बाहरे ही जाए के पड़ी। हम बतुआए के बताई जीजी कि का बोलत हैं, ठीक है? अच्छा ठीक बाटे छोटका, जा बतुआई ले जा। ई मोटका जेठान हमार ना कबाब में हड्डी बनी रहा थी। आवाज तेज करो, नहीं डिस्कस करी है। ए बड़की अम्मा, एक ठो बात बोली। का हो बिटिया, बोला। ए बड़की अम्मा, जब भी ये फोन करेलिन, हमसे नहीं, अम्मा से बात करेलिन। हेलो जैसे करब, जैसे कहिए मम्मी कह दियो, हमसे बतुआबे नहीं करतीन अम्मा। अरे बिटिया, घर के जेठ बड़ा बेटवा हुए तो उनके ऊपर भी जिम्मेदारी बाटे। और यहाँ पे तहार मम्मी कुल जिम्मेदारी तहार शादी के उठाए हैं, और तहार पापा यहाँ हइये नहीं, तो काव लियो के बा, काव दियो के बा, काव कैसे करे के बा, काव नहीं, उ कुल तहार दुल्हा इही नाते तोहरे मम्मी से बतुआथिन। और कोनो बात नहीं बा, तू टेंशन ना लिया। हाँ बड़की अम्मा, सही कहती हो, पापा नहीं तो मम्मी से तो बात करिए, पापा यहाँ होतिन तो पापा से बात करतिन। हाँ तब का बिटिया, चलो अब जल्दी से सब्जी उतार दियो और सबके भी बुलाई दो, खाई लिए, अपने मम्मी उम्मी भी दे दो, खाई लिए। ठीक है बड़की अम्मा। सही कहत है। तब मने और का सही ना कहत हई। अरे तोहरे बिटिया के हम देखेन ना तो डराए गएन डराए, लेकिन तुहे जो देखेन ना तो हम एकदम से खुश हो गएन, खुश कि मेहरारू चाही तो ऐसे ही चाही हमें। हाँ, मैं बहुत अच्छी लागेलू, बहुत सुंदर लागेलू। एक बात बताई, हमहू ना तुम्हें देखते एकदम से खुश हो गएन, हमार दिल एकदम गार्डन गार्डन हो गया रहा, गार्डन गार्डन। हाँ, तुहू इतना गोरहर है, हमहू इतना गोरहर है, तू इतना हैंडसम है, हम इतनी ब्यूटीफुल है, तो हमार और तहार जोड़ी ना खूब बैठा था, खूब। सही कहत हू, हमें तू ना बहुत पसंद हू। हम तोहरे साथे अपन जिंदगी बितावे चाहित है, ना कि तोहरे बिटिया के साथे। हम तोहरे बिटिया से शादी करब नहीं, बता दीत है। अरे तो हम कहाँ कहा थी कि हमरे बिटिया शादी करो? हाँ, हम करे दियब तब ना, अब हमहू ना करे दियब भाई, तू हमार हो हमार। अच्छा सुनो ना, मिले अइबू का? हमें मिले के बाटे तुहसे, हमें देखे का फिर से तुहे। मने एक महीना में 10 दाईं तुहसे मिलेन, भेटानेन, घूमेन, टहरेन, अब फिर बोलावत बाटे देखे सुने खातिर। कुछ नहीं जनतन, बस खाली बताओ कि अइबू कि ना अइबू? अरे अपना बुलाओ और हम ना आई, जरूर आई, जरूर। अच्छा, कहाँ आवे के बाटे, वो तो बताओ। अरे जहाँ हमेशा मिली था वहीं, और कहाँ? अच्छा ठीक बाटे, मिल भेटाई के ना, ओकरे बाद हमें बाजारे ले चले, तनी सर सामान खरीद लिए तो घरे आइब ना, तो देखाइब कि है कुल गहरन खरीदे, नहीं तो बिटिया और हमार जेठान ना पूछे लगी हैं कहाँ गए रहू, कहाँ नाई गए रहू। सर सामान हाथ में रही तो बोल दिए कि शादी की तैयारी करात हई। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, आओ तो पहले, जौन तू कहबू तौन हम तुम्हें मार्केट कराए देबे, शॉपिंग। छोटकी, हम रखी था, हमार जेठान आवत बाटी। ए छोटकी। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, का है? केसे बतुआत रही छोटका, जौन हमरे उते काटे दिहु फोनवा? अरे बड़की जिज्जी, तोहरे दियोर बबुआ से, और केसे बतुआबे? उ का है ना, तोहरे दियोर बबुआ से इहे कहत हई कि शादी के 10 दिन पहिले चला आओ, आपन देख लियो कैसन व्यवस्था बाटे, जौन और तुहे कमी लागे वका भी आपन पूरा कई लियो। एक ठो बिटिया बाटी अपने, है कि नहीं? हाँ, तब का छोटका, सही तो कहत बाटिउ। दियोर बबुआ 10 दिन पहिले आइ जइहें, तो जौन देखिए कमी लागत बाटे, वका भी पूरा कइ दिहें। हाँ, मेहरारू जात अपने लोग जौन जहाँ तक सपरा बा, तहाँ तक करा ही जात बाटे उजवास। अपन दूनो भाई आइ जइहें बम्बई से, तो और जौन कमी लागी अपन पूरा कइ लिहें। तुहू बोलाइ लियो, और हमहू इन्हें फोन कइके बोल दी था कि 10 दिन पहिले चला आवें। हाँ बड़की जिज्जी, बड़े जन के भी बोलाइ लियो, हम तो इन्हें बोलौते हई। वैसे बड़की जिज्जी, का करे बोलावत रहे हो हमें? अरे छोटका, इहे कहत रहन कि सरसोईया कहाँ बाटे, देती ओझिलो ओझिलो धीरे धीरे अपन बनावत जात, दुई एक दिन तो लगबे करी। का कुल बनवाई के धए उठी ना, तो जीव निचिंता रही। अरे बाप रे बाप, ई तो जेठान हमार काम फुरमावत बाटी। अब कैसे हम का बहाना लगाई कि हमें बहरे जाए के बाटे। अब ये हमें मिले के बोलाए बाटिन, मिले जाई कि बड़की जिज्जी के साथे उझिला बनवाई। ना, ना, हम उझिला उझिला ना बनवाई, हम तो मिले जाब, मिले। कुछ दिमाग लगाई के ना हमें टरकावे के बाटे, बड़की जिज्जी का टरकाई यहाँ से, ओकरे बाद हम नौ दो ग्यारह होई जाई मिले उनसे। का बे छोटकी, का सोचे लागे? चल जल्दी से उझिलवा बनवाई ले। अरे बड़की जिज्जी, उ का है ना कि थोड़ा हमें शॉपिंग करे के बाटे, बिटिया के बियाह है का, तनी ओकरे लिए कुछ सर सामान हमें लावे का है, तो हमें बाजारे जाए के बाटे, बाजारे। तो हम बाजारे जाई थे, अपना बनाई लो उझिलवा थोड़े से, और जौन बची खुची हम बनाई देबे। बड़की जिज्जी कितना दिन रही गए बाटे? हाँ, अपन 20-25 दिन रही गए है, धीरे धीरे उजवास करब, एक एक चीज खरीदब, तबे तो होई। नहीं, नहीं, छोटका सही कहत हू, बिटिया के बियाह सोरा काम रहत है, अपन जाओ तू जौन खरीदे उरीदे के बाटे धीरे धीरे खरीद, उझिला के रही गए तो हम देख ली थे, हम बनाई ली थे। हाँ, तो उहे बड़की जिज्जी, हम जाई थे बाजारे, हाँ? ठीक है छोटका, जा। चली देखी सरसों उरसों कहाँ बाटे, अपन उझिला उझिला बनाए ढारी हम। चला दादा, बड़की जिज्जी के तो दिमाग लगाए के टरकाए दिहन। अब हमहू जल्दी से चली मिले, नहीं तो गुस्साए जइहें कहिहें हम ऐसा लेट आवत ही। अच्छा, अपने लोग के मिल भेटाई के बातचीत कई के होई गए। अब जल्दी से बाजारे ले चलो, शॉपिंग कई ले, घरे चली, नहीं तो ज्यादा टाइम हो जाई तो जेठान मार पूछिहैं। तहार हमेशा के बाटे, जब आवत हू तब यह बात बोलत हू। अरे, कोनो न कोनो बहाना लगाई दिहू। अब चलो, तुहें गोलगप्पा हुए, रसगुल्ला हुए, रसमलाई हुए, कुल खवाई दी, ओकरे बाद में तू जायू घरे। नहीं, नहीं, हमें कुछ नहीं खाए का बाटे, कुल पैक कराई दियो, हम घरे ले जाए खाई लेब। ज्यादा टाइम होइगा बाटे, जानत है, शक करे लगिहैं सब है कि इतना टाइम कहाँ से लग गए। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है हमार सेनोरिटा, जैसे तू कहबू वैसे करबे, बस तू हम शॉपिंग कराई के तोहरे घरे छोड़ दी था। पगलान हो का? घरे वरे नाहीं छोड़े का बाटे, आधे रास्ते में छोड़ दियो, हम चली जाबे। तो देख लिए तो काव कहिहैं, हमार जेठान देख लिहैं, बिटिया देख लिहैं, तो पूछिहैं सोरा ठू सवाल जवाब कुल कहिहैं, तो हम का जवाब दियब? अच्छा, अच्छा, ठीक है, चलो, लेकिन अब कब अइबू मिले? अरे, अपने लोग के तो हफ्तों में दुई दाईं मिलाप होबे करत है, हफ्ता दिन बाद मिला जाई। अब जनते हो, बार बार निकलब ना, तबो नहीं ठीक है घर से। ठीक है, तब चलो, तुम्हें शॉपिंग कराई दी, तब घरे जाई अपने। हाँ, ठीक है, चलो। बड़की अम्मा, कान कब मम्मी अइहैं? हलो, अपना खाई लियो। अरे बिटिया, के जाने बहुते हुआ तहार मम्मी, फिर संघरी खावा जात, अकेले नाई नीक लागत है। अरे बड़की अम्मा, सुबेरे से कुछ भी नाई खाए हो और काम दुनिया भर के करत हो, भूख नाई लाग बा का तोहरे? अब मम्मी का का, वो घूम घूम खात होइहैं और जहाँ गई वहाँ भूखे रहिहैं थोड़ी ना, खाई लिए होइहैं कुछ, अपनो खाई लो बड़की अम्मा, खाई लियो, कान कब मम्मी अइहैं। नाई मनबू बिटिया तो लाओ खाई और जाओ अपनो परस लाओ, परस लाओ, हमहू तुहू खाई लेवा जा, अकेले हमें ना अच्छा लागत है। अच्छा बड़की अम्मा, लियो पकड़ो, हम जाई था अपन परस के लेके आई था। अरे मम्मी, आई गयो? हाँ बिटिया, आई गए। हाँ, हाँ बिटिया, आई गए। अरे छोटका, इतना काहे टाइम लग गए? कब से हमरे सब इंतजार करा जात बाटे, हैं? काहे इतना टाइम लग गए? ई बड़की जिज्जी ना कुछ ज्यादा ही सवाल जवाब करे लागत ही। कहाँ रह गए, काहे इतना टाइम लग गए? हर इन्हें मिनट का अब हिसाब दियई। हाँ मम्मी, सुबेरे में गए रही हूँ, तो इतना कैसे टाइम लग गए? ए बिटिया, जनते हो लगन महीना बाटे, दुकान दौरी पे कितना भीड़ रहत है, हम ही थोड़ी ना अकेले है, ऐसे हमरे खान बहुत जने मनई हैं जौन खरीदारी में निकला है, तो बहुत भीड़ रहा हर दुकानी पे, इही नाते हमें टाइम लग गए। हाँ छोटकी सही कहत है, लगन महीना ना कपड़े दुकान पे और कॉस्मेटिक के दुकान पे, ई कुल दुकानी पे बहुत भीड़ रहत है। वैसे काव काव लिहिउ है? हाँ मम्मी, देखाओ ना, देखाओ ना काव काव लायु है। अरे मोरे मैया रे दादा, अब का करी? एक तो इतना महंगा महंगा प्रोडक्ट के कुल मेकअप खरीदे है, इतना महंगा साड़ी खरीदे है। अब दोनों जनी देख लिहे ना, तब पूछिए तो का हम जवाब दियबै? हमार इतना औकात से नाई बाटे, औकात से ज्यादा ही लिहे है, का बताई? मम्मी, हे मम्मी, देखाओ ना, देखाओ कौन मेर का लेके आए हो कुल। अरे बिटिया, बाद में देख लिहू ना, बाद में देख लिहू। अबहिन जौन करत ही करो, अबहिन हम नहीं देखाइब। अरे छोटका, कहत बाटी तो देखाई दो ना बिटियावा के। हाँ, पसंद ना पसंद देख लिए, नहीं पसंद रही जौन चीज आपन रिटर्न कइ दिहू, अबहिन देखाई दियो। मटका तो और लिबि लिबि बोला करत बाटी है, नहीं तो। हाँ मम्मी, देखाओ ना, देखाओ ना का का लेके आई हो। हमें पसंद रही जौन तौन धई लिहो, जौन ना पसंद रही तौन वापस कइ दिहो। ठीक है, जब नाई मनबू तो देखो, देखो, इहे चीज लेके आए हैं, ये कुल का खरीदारी की है ना, देखो। अरे बाप रे बाप, मेकअप का सामान देखो, कितना महंगा महंगा प्रोडक्ट का बाटे। बाप रे दादा, ये तो अपने बजट के बाहर है। साड़ी देख लियो, कम से कम 5000 के नीचे ना होई, और चूड़ी भी कम से कम 2000 के नीचे ना होई। सोने का अंगूठी डायमंड का, ये इतना सारा पैसा मम्मी के पास कहाँ से आई गए? का भाई, तोहरे दोनों जनी ऐसे मुँह काहे बाए हयो? अरे छोटकी, इतना कुल सार सामान ते लेके आए है, पैसा इतना सारा कहाँ से आई गए? छोटे जने तो अबहिन पैसा कौड़ी भेजे नाई हैं, तो तो लगे पैसा इतना कहाँ से आई गए? इतना महंगा महंगा साड़ी वाड़ी कुल देखात बा, सस्ता नाई देखात है। हाँ मम्मी, जौन जौन खरीदारी किए हो, कुल महंगे महंगे प्रोडक्ट बाटे। साड़ी कम से कम 5000 का होई, चूड़ी कम से कम 2000 का होई, और ई मेकअप का सामान तो बहुते महंगा बाटे। और ओकरे बाद में फिर तू सोने का अंगूठी डायमंड का लेके आए, इतना सारा पैसा मम्मी कहाँ से आए? हाँ, हाँ, छोटका, ई इतना सारा पैसा कहाँ से आए? कहाँ से आए मतलब? कहे का चाहत बाटी बड़की जिज्जी? मने बिटिया के बियाह ठाने है, अब नहीं खर्चा करब तो कब करबे? हैं? मने कब से हमरे सब पैसा बटोरत रहन, जुहावत रहन कि बिटिया के बियाह जब करब त कुल खर्चा करबे, तो अब नहीं करब तो कब करब? लेकिन मम्मी, इतना महंगा महंगा, इतना सारा तो पैसा तोहरे लगे ना होई। बप्पा जौन देलिन खर्चा हो जाला, तो कहाँ से तू इतना पैसा बटोर लिहू? बड़की जिज्जी आ जौन तू, दोनों जनी मिलके जौन खोद बियद किहे बाटिउ ना, ज्यादा खोद बियद कराओ ना, मने चाहे जहाँ से लेके आए होई, तोरे खत्ती लेके आई, ना लेके आई, ना उजवास करी, तबो या कहबू कि मम्मी कुछ लाइके दियो नहीं, कुछ बाय नहीं हमरे। एक चीज उजवास करी थे मने, और कोनो हमरे लड़के बच्चे हैं, तू ही तो है, तोरे ऊपर न लुटाइब तो केकरे ऊपर लुटाइब? लेकिन छोटकी, बटुअर बटुअर के ते केतना बटुअरे होबे, ई एतना महंगा महंगा सामान तू खरीद के लेके आए हो, फिर तू महंगा लेके अइबू, का जरूरत बाटे? अपने लिमिट में रहो। हाँ मम्मी, पापा को उतना कमाई नाई बाटे, जौने हिसाब से तू खर्चा करत बाटू, इतना खर्चा ना करो। हमरे जेठनिया बिटियावा के ना शौक लग गया बाटे, इतना महंगा महंगा सामान देख के ना चौंक गए हैं, चौंक, मुँहे खुली गवा दोनों जन के। हाँ, जानत ही ना कि हम बिटिया खातिर, बिटिया जानत ही हमरे खातिर कुल लेके आई, ई नाई जानत ही कि हमार हुए, हमार। अच्छा बिटिया, अब खा पानी मिली कि नाई मिली? बड़ी तेज से भूख लागा बाटे। ई कुल सर सामान हम ले जाई थे, कमरा में रखी थे, हमरे खातिर खाना लेके आ जाओ। अरे छोटकी, हमहू बिटिया अगोरत रहन कि तू आओ तब साथ में खावा जाए। अब तू अपने कमरा में जा तू खाए। जिज्जी, हम बहुत थक गए हैं, खाए को ही आराम करबे। अच्छा ठीक बाटे मम्मी, तू जा, हम लेके आई थे खाना। हाँ, लेके आओ जल्दी से। 2 दिन बाद। हाँ बाबू, और खाना खायो? नाही हमार सेनोरिटा, हमरे भूख पियास नाही लागत बाटे। मना कहा था कि तुहें कहाँ पाई और तुहें देख ली, बड़ा याद आवत है। सेम, सेम बाबू, हमरो नहीं दिल लागत बाटे, मन लागत है। ऐसे चेहरवा तहार नाचत है, कैसे लागत है, कितना साल होई गए तुहें देखेन नहीं। का करा जाए, कुछ समझ में नहीं आवत बाटे। हाँ सेनोरिटा, हमरो बहुत याद आवत है तोहार। आइबू मिले, मिले चले जाती तो बड़ा नीक रहत। कैसे आई मिले? हमार बिटिया और जेठान सवाल पे जवाब करे रहतिन, कहाँ जाती कहाँ नाई। और गाँव गढ़ी के मनई भी देखतिन तो इहे सोचतिन, कहाँ जाती कहाँ नाई जाती, तो नाई अच्छा लागत है। का करी, हम बहुत मजबूर है। तोहरे बिना हमार मनो नाई लागत बा, ना मेहरे महई ना वहरे महई, कुछ समझ में नाई आवत है। हमें तुम्हें देखे के बस, और हम कुछ नहीं जानतन, हम कुछ नहीं जानतन सेनोरिटा। अच्छा रुको, हम कुछ ना कुछ जुगाड़ लगाइत है, मिले तो ना आ पाइब। काहे ना हम तुम्हें अपने घर पे ही बोलाई लेई, हम घर में बात करीत है और चला आओ यहीं पे घूमे टहरे का बहाना, ठीक है? हाँ, ये अच्छा है, ठीक बाटे, तब फोन करो जैसन होई। छोटकी, अच्छा ठीक है ना बाबू, हम रखीत है, हमार जेठान हमें बुलावत ही। देखा थी बड़की अम्मा, जब देखो तब मम्मी पता नहीं कैसे फोने में बिजी रहत ही। अरे बिटिया, होई केहू बतुआत होइहैं, उनके दीदी बहिनी होइहैं, चाहे माए होइहैं, चाहे तार पापा होइहैं, और केसे बतुअइहैं। हाँ, हाँ, ठीक है, बाय। का भे बड़की जीजी, बोलावत रहियो? हाँ छोटका, उ का है ना कि जौन सुखे भैया नाहीं हैं, उनका लड़का भय बाटे, तो उनका मारी बोले आज बरही छट्टी हुए, तो हमहू बिटिया जात है, तनी बिटिया के ले जाइत है, तनी गाना बजाना देखिहैं, सुनिहैं तो सीख लिहैं। अच्छा, अच्छा, ठीक है जीजी। ए जीजी, सुना ना, हमें कुछ बात करे का है। का बात करे का छोटका, बोला। ए बड़की जीजी, हम का कहत हई ना कि अपने होए वाले दामाद के सोचत हई 2-4 दिन, 1 हफ्ता के लिए बोलाई ली यहाँ पे रहे के। अरे छोटकी, पगलाई गए है का? ई का बोलत है, हैं? हाँ मम्मी, ई का कहत बाटिउ? शादी के पहिले कैसे आई के 2-4 दिन रह सकत ही? जैसे सभे रहत है वैसे रहिहैं वनहु। अरे बिटिया, ई जौन करत है कुल तोहरे नाते करत है। जानो आवे 2-4 दिन रहे तो अच्छे से जान परख लिये, हाँ, कि कौन मेर उनका स्वभाव बा, कैसन बा, कैसन नाई। अरे छोटका, शादी 15 दिन रहि गए और तू कहत बाटू लड़का के यहाँ बोलवाए के जाने परखे के लिए। ई दुनिया समाज अपने लोग का थूक डारी थूक। ई नया रीति रिवाज तू ना निकालो। हमारे जीजी, ई गाँव गढ़िया दुनिया समाज के लेके चलबू ना तो कुछ ना होए वाला बाटे। हम अपने बिटिया के लिए जौन करत हई तौन हमें करे दियो। आई छोटका, तू गलत करत बाटी, ऐसे नाई होत है जानियो। मने यहाँ शादी के बाद दामाद घरे नाई अउती, और तू शादी के पहिले तू कहत बाटी कि 2-4 दिन, 1 हफ्ता खातिर राखे के, मने थुक थुक ई करेबू का? ई गाँव गढ़ी से सब थुक डारी थुक। अरे बड़की जीजी, काहे नहीं समझत बाटू? हम कहित है ना, अपने बिटिया के भले के लिए जौन करत है तौन करत है। जानो आगे चल के हमरे बिटिया कौनो दिक्कत ना हुए। देखो छोटका, आज तक तुम्हें हम कौनो चीज के लिए रोक टोक नहीं लगाए है, लेकिन आज लगाइत है। ई जौन तू कहत बाटू ना कि दामाद बबुआ के घर पे बुलाई के 2-4 दिन, हफ्ता दिन राख के उन्हें हम परखब, त ई गलत बाटे। ई तू ना समाज में नया रीति रिवाज निकालत बाटू, ई कुल नाई सही लागत बाटे हमें, जानियो। हाँ मम्मी, आज तक बड़की अम्मा कभो भी तुहें कौनो चीज के लिए रोक छेक नाई लगाई, लेकिन जौन आज बोलत ही ना, बिल्कुल सही बोलत बाटी। ई गलत बा मम्मी, ई गलत है। बताओ, जब हमार शादी होत बाटे, हमें कौनो तकलीफ नाई बा, तो तुहें कौन तकलीफ बा, हैं? बड़की अम्मा देखे हिन, पापा ई रिश्ता देखे हिन, तू देखे है, लड़का ओकर महतारी घर पे भी आहिन, तो अब का देखे परखे के बाटे, हैं? और उहो जब शादी 20 दिन, 25 दिन बचा बाटे तब। कुल करे के रहा तो पहिले करे के रहा, अब नाई शोभा दियत बाय। तुहू न बिटिया अपने बड़की माई के साथे रह रह के उन्हीं खान तुहू बोलत बाटियो, उन्हीं के भाषा बोलत हियो। मम्मी जौन सही है मुँहे बोलित है, आप गलत हियो। चल बिटिया चल, हमने जहाँ जात है, तोर माई पगलाए ग बाटी पगलाए, आजकल कुछ ज्यादा ही अपने मन के करे लाग ही। चल। सही कहत बाटू बड़की अम्मा, एकदम सही कहत बाटू। आजकल ना मम्मी कुछ ज्यादा ही करत बाटी। चल बिटिया चल। गाँव गढ़ी रान परवसी काव कही, एकरे नाते जौन तू मना कइ दिहू ना, अब देखो, अब देखो हम काव करे जाइत है, तब देखित है रान परवसी और गाँव देसी काव कहत बाटे। हाँ, तब देखी केकर केकर तू मुँह बंद करबू। ही लागे अपने जानू लागे फोन लगाइत है और बोलित है कि हमें यहाँ से भगा के लेके चलाओ। हाँ, हमें ना रहे के बाटे यहाँ पे इन्हन के बीचे में, हमें उनके साथे रहे के बा, उनके। हमार मन और दिल नाहीं लागत है उनके बिना। हेलो। हाँ सेनोरिटा। हाँ, तो ई लुका छुपी के खेल बंद करो। अब ना तू हमरे बिना रह पाइबो और ना हम तोहरे बिना रह पाइब, तो काहे ना हमरे दोनों जने रवाना होई जावा जाए। अरे सेनोरिटा, ई कैसे हो सकत है? शादी मुड़े बाटे, तू कहत बाटू कि हमें लेके भाग चलाओ। अरे जब अपना रहबे नहीं करबो तो कैसन शादी और कैसन बियाह? हमरे साथे रहे के बा कि हमरे बिटिया के साथे? तोहरे साथे रहे का है। जौन हम कहत हई तौन सुनो, हमें ई नरक में से ना निकालो, हमें निकालो। हम यहाँ घर के मनइन से ना एकदम से ऊब चुकी है, ऊब। तो हमें ले चलो अपने दुनिया में। ठीक है तब हमार सेनोरिटा, जैसन तू कहबू हम वैसे करबे, काहे कि हमहू तुहे से बहुत प्यार करीत है, तोहरे बिना हम रह ना पाइब। हाँ, आज शाम के 5 बजे जहाँ हमरे सब मिलित है, वहीं पे मिलो अपने बोरिया बिस्तर के साथ में, और हम वहीं मिलबे। ठीक है, हम ही लागे अपन बोरिया बिस्तर बांधित है, और जितना घर के जेवर पात पैसा कौड़ी बाटे, उहो ले लीत है। और हमार बिटिया और हमार जेठान गई बाहरे, उनका सबके आवे से पहिले हम ई घर छोड़ देत है। ठीक है, ठीक है, चलो, हम अब तैयारी करीत है। आ गई सेनोरिटा, कब से तुम्हें अगोरत है यहाँ पे, तू ना आज के दिने भी लेट कइ दिहू। अरे, ई तो मोटकी दुल्हनिया के देवरनिया हुए, गुठला का महतरिया, यहाँ का करत बाटी बोरिया बिस्तर के साथ में? अरे, वो का बताई, सबसे छुपा छुपा आवत है, और ऐसे खाली हाथ थोड़ी ना आवे के रहा हमें। देखा तो बाटे, पूरा बैग सैग लेके आए है, पूरा जेवर पात, पैसा कौड़ी, कपड़ी लत्ता, कुल धरत उठावत टाइम नहीं लागत है। अरे गुठली महतरिया, कहाँ जात बाटी कपड़ा लत्ता और जेवर पात लइके? बिटिया के यहाँ बियाह ठाने बाटी, ई कहूँ जातो ही, कैसे काव करी? आई कौन मनई हुए करे संघरिया? हाँ, हाँ, सेनोरिटा, हम समझ गए। ठीक बाटे, आओ अब जल्दी से बैठो, केउ देख ना लिया, वैसे पहले निकल लिया जाए। अब अपने लोग अच्छे से अपन नई जिंदगी का शुरुआत करा जाए, आओ। हाँ, सही कहत बाटे, अपने जिंदगी का नई शुरुआत करा जाई। हे राम रे राम, ई कुल का सुनत हई दादा? फलाना मेहरारू आई तो दूसरे मेहरारू के साथे भाग के कहूँ। बिटिया के बियाह ठाने है, महतारी पहले फरार होई गई। ए मोटका दुल्हन से बताई दी दादा, का जनी मालूम बाटे जो नाई, जल्दी बताई दी तो के जने पकड़ लिए, कहूँ दूरे ना जा पावे। जौन मनैया संघरिया रहा, ई तो कुछ हमें देखा सुना लागत बाटे। कहाँ देखे है, कहाँ देखे? हाँ, मोटकी दुल्हनिया देखावत रही अपने मोबाइलिया में कि यह लड़कवा हुआ जौने गुठली से बियाहवा हुआ था बाटे। आही रे बाप रे बाप, एकरे मतलब अपने दम तक लइके फरार होई गई गोरहर की भतार काटी। अरे दादा रे दादा, उहे रहा, उहे रहा, एकदम पक्का बाटे। चली दादा, मोटकी दुल्हनिया का बताई दी जल्दी से। बड़की अम्मा, अगवारा पिछुआरा घर के कुल कमरा, कुल चेक कइ लिहन, कुल देख लिहन, कहूँ मम्मी नहीं देखात बाटी। हाँ बिटिया, कुछ समझ में नाहीं आवत बाटे। जहाँ जात रही बताई जात रही, कहाँ चली गई, कुछ समझ में नाहीं आवत है, कहाँ गए। फोनवा लगा बिटिया, फोनवा लगा। अरे बड़की अम्मा, कतना दई फोनवा लगाएन, फोनवा बंद बतावत बाटे मम्मी के। अरे बाप रे बाप, हमरा तो बड़ा टेंशन हुअत बाटे बिटिया। अकेले घर में रही, अपने दुनो जनी वहाँ चला गवा गए रहा, कहूँ चोर बदमाश तो नाहीं आई गए और हमरे छोटकी का मार वार के कहूँ फेंक वेंक दिए हुए। शादी बियाह के घर बाटे, चोर बदमाश लखत रहा होइहैं कि ई घर में व्यवस्था हुअत बाटे, पैसा कौड़ी होई, जेवर पात होई, इही नाते कुल डाका पाड़िन है दिन दहाड़े। अरे बड़की अम्मा, ई हमरे मम्मी के साथे का होई गए? हम ना कहूँ गएन तोरे साथे बड़की अम्मा, हमें ना जाए क रहा। हमरे मम्मी के चोर बदमाश मार के कहाँ फेंक दीस। अरे हमार मम्मी। ना रोवा बिटिया, ना रोवा। अरे दादा रे दादा, गजब होई गए। बनवारी के दुलहिन, या बनवारी के दुलहिन। अरे काकी, गजब होई गए, गजब होई गए काकी। हाँ दुलहिन, गजब तो होई गए, ऐसे नाई होत रहा। अरे काकी, हम अनाथ होई गएन, हम बिन महतारी के होई गएन काकी। हमार मम्मी हमेशा हमेशा के लिए हमें छोड़ के भगवान के प्यारी होई गई। अरे हमार मम्मी भगवान का प्यारी होई गई। ये क्या कह दी कि भगवान का प्यारी होई गई तहार मम्मी? अरे काकी, उ का है ना, आज जनते ही सुखे भैया का लड़का भा बाटे, तो बरई चट्टी रख के आइन। तो वही में और गुठली बिटिया हम गए रहन, घर में अकेले रही। अब शादी ब्याह के घर जनते ही चोर बदमाश कितना लखतिन। लागत बा दू चार बदमाश घुस के हमरे देवरनिया के मार वार दीन। अरे हमार माई हो। अरे बनवारी का दुलहिन, ऐसन कौनो बात नाई बा। तहार देवरान के कौनो बदमाश बदमाश नाई मारे है। तहार देवरान ना, अरे जने का बताई, हमरे कहता शर्म लागत बाटे। अपने दामाद के, होए वाले दामाद के संगरी फरार होई गई, फरार। हम अपने आँखी देखेन है। अरे काकी, तोहरे लज्जा नाई लागत बाटे, हैं? का बोलत ही, तोहरे कुछ समझ में आवत है कि नाई, हैं? हमरे देवरनिया का बदनाम करत बाटियो, का बिगाड़े बा हमार देवरनिया? अरे बनवारी का दुलहिन, हमार कुछ ना बिगाड़े बा तहार देवरनिया, जानियो? अरे हम अपने आँखी देखेन है, अपने काने कुल सुन के आवत हई। घर के जेवर पात और कपड़ा लत्ता कुल लइके गए बाटी कुल। हाँ, जौने बियाहवा करावत रही हूँ, फोटोया में देखाए ना रहू मोबाइलिया में, उहे लवंडवा रहा। गुठला बिटिया, समनवा कुल बा कपटवा में जौन मम्मी तहार कुल धरे रही तुहे दिए खाती। नाही बड़की अम्मा, तुसे कहे नहीं है कि सामान कुल गायब बाटे, चोरवा बदमाशवा कुल उठा लई गई, चोरवा बदमाशवा नहीं, कुल मम्मी करे मतलब लइके गई हैं। हाँ, हाँ, गुठला बिटिया, तहर मम्मी फरार होई गई तोरे होए वाले भतार के संगरी। हे माँ, माता जी, ई कुल कौन दिन देखे के पड़त बा रे दादा? पूरे खानदान के मुंह पे करिखा पोत के चली गए। अब कैसे केहू से नजर मिलाए मिली, कैसे केहू के सामने जाए मिली रे दादा, गौहा गड़ियवा के कैसे सामना अब कैसे केहू के मुँह देखावा जाई रे दादा? कौन जवाबवा हम दियबा अपने देवर बबुआ के कि हम नाई संभार पायन रे दादाई। अरे मोरे माई हो। बड़की अम्मा, बड़की अम्मा, उठा बड़की अम्मा। हम कहत रहन मम्मी दिनों रात केसे बतुआती, अब हमरे समझ में आए केसे बतुआत रहे नदी गाड़ा। काहे हमन लोग के जिंदगी में गरहन बन के आई गए। अरे दैया रे दैया। अरे बाप रे बाप, बिटिया आ बड़की महतरिया दोनों बेहोश होई गइन। ऐसन कांडवे कई के चली गए भतार काटी। दुनिया समाज में केहू के मुंह देखावे लायक नाई रह गए। ई कलयुग चलत बाटे, कलयुग दादा सही में। ई काव काव समाज में हुआ त बाटे, भगवाने जाने और का होई दादा। ले दादा, डॉक्टर बुलाई दी, दोनों महतारी बिटिया होश में आई जाए। दुनिया समाज में भैया बाबू लोग का हुआ त बाटे, केहू अपन इज्जत आबरू के बारे में सोचते नाई बा कि गाँव गढ़ी और ई समाज में काव संदेश पहुँची, काव फर्क पड़ी, कौनो मतलबे नाई रहत है। दुनिया वाले कैसन कैसन कांड करत बाटिन कि का बताई। जन पपिया घटिया मनई पैदा हुआ त मरी जा मरे। हाँ, जौन इतना गंदगी समाज और दुनिया में फैलावत बाटिन। बताओ ले हाल, बहिन बिटिया हो त बहिन बिटिया, यहाँ एक एक लड़कन का महतारी होए होए फरार होई जात बाटिन। और देखो, महतारी के समान सास, सास के लइके फरार होई ग दमाद। अरे राम रे राम, कलयुग चलत बाटे दादा सही में।